ए बसंतिया, बसंतिया, बसंतिया रे, बसंतिया, काहे नाहीं बोलत हिस रे? निकलते नाहीं घरा में की बहरवा? का हुआ भैया सुखे? हैं? काहे इतना तू चिल्लाई चिल्लाई के बोलत हौ? हैं? का करबो बसंतिया का? का भवा बच्चा? कुछ बतावा बतिया। माई, हमार मूड ज्यादा सनकायो ना, ना हमार मूड खराब किहो, ठीक है? यही लागे तू बसंतिया का एकरे घरे भेज दियो, और हम कुछ नाहीं जानित हैं। का भई आखिर बच्चा? आय, का भई, काहे नाहीं कौनो बात बतावत हौ हमें? जानत हौ कि बूढ़ पुरनिया है गए नाहीं। चार दिन खरती हमार बिटिया आई जात ही, तो तोहरे मूड़े बोझ बन जात ही। आय, का भई बतिया बताऊ, काहे नाहीं बतिया बतावत हौ? देख लेव माई, तू ही मन बढ़ाए है, तू ही मन बढ़ाए है। बताओ रे हाल, कवन जरूरी रहा? इतना बहली घूमत ही, इतना बहली घूमत ही सिवाने भर मा, और तू बलाई लिहे है, हैं? उन्हें अपन घर द्वार नाहीं मालूम है? बताओ हमें, यही लागे, यही लागे अपन वो झोला झंटी उठावे और जाए हमरे घर से। कौनो जरूरी नाहीं है कि कौनो जरूरी हुए, ठीक है? देख लियो सुखे भैया, कुल हुए तो बरसी तो वरौनिया चुई, तोहार बहिन हुए। मने बताओ रे माई, तहीं बताओ, इतना उचित केहू होई जाए? हैं? वैसे घरे सिखाए ही लड़कन के, तब वही करम लड़के करत हैं। बताओ, मोटकी संझा के गई ही, माजिस ही, सैतिस ही, बहारिस ही, कुल काम किहे रही, वकर बेटवा उठा है, गवा है चूल्हा मा झाड़ा फिर दिहे है, हग के छीछा लेदर किहे है। बताओ, आय? हम एक मिनट नाहीं रहै देब बसंतिया के अपने घरे, ठीक है? उठावे झोला झंटी जाए यही लागे। हाँ बूढ़ा, हाँ, जब तक जइहें नाई बसंती बहिनी, तब तक ए घर से पिंड नाई छूटी। जब से आई ही, जब से लूट, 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 लूट खाली धरत हीन और कुछु नाई करत ही। वही खटिया पर गोड़ झुलाए बैठी रहत हीन, वही से पठाई दिहे, "जाओ हगि आओ, जाओ मूति आओ," तो एक भाई हमरे बस का नाई। उठा लिया अपन झोला झंटी, जाए अपने घरे, ठीक है? भगाओ बनवारी। अरे नाही जीजी, बनवारी नाही हुए, सुखे भैया हुए, सुखे भैया। अरे हाँ हो ललिका, दखिनही, हम तो भुलाए जाइत हन। इतना दिमगवा खराब रहत है, पता नहीं कहाँ ऐसन चरहा चराई चली गवा है, हम समझी नहीं पाइत हन कहाँ चरहवा चरती है। ए बच्चा सुखे, जैसे तुहें 9 महीना कोखी मा राखेन रहा, वैसे वनहू के राखेन रहा, तब जाए के फिर आज इतना तू दावादारी होई गया हो। ठीक है, तोहरे बहिन हवे, केहू दूसरे के नाही। जैसे तोहरे दाई में दर्द भय रहा, उतना ही दर्दिया वहू के दैया मा भय रहा, बरजिया मा। ठीक है, तब तू भगावत हो, तोहार घर धन होई गए, तब भगाई दियो, और काव किहा जाई? ए चंपा, चंपवा रे, चंपवा, निकर के बहिरे आओ, बहिरवा आओ निकर के। देख लियो माई, हमरे बाती पर तू बुरा मानत ही, ठीक है, लेकिन हम अकियल कमवैया, तीन तीन मेहरारू हमरे घर मा, एक तुहें लइके चार, ओकरे बाद मा तीन जने वह पचम, तो इतना हमरे केतना बजर के जांगर है माई कि हम सब के पेट भरब? आय? आपन मरद छोड़ के आई ही, 4 महीना से यहाँ टिकान डार के बैठी ही, तो तू महतारी हियू, तो तुहें नहीं कहे के चाही कि आ चंपा इतना दिन रहिउ, कम नाई रहिउ, जाओ अपने घरे। ए माई, माई, तू हमें नाई पैदा की रहा, हैं? बताओ हमें, कवन हम ऐसन गलतिया किहन है, जवन हमें भैया हमरे भगावत हैं सुखे, कवन मेर के? बताओ, हमारी हिस्सा हसिया नाई रहा यही घरा में, हैं? अब तो यही घरा में जन्म वाली है रहे, और जवने मेरवा का भौजी लोगन से कही के, ओकरे बाद में हमें घर से निकारती हैं। देखा बहिनी, इतना दिन नैहरे में रहा ठीक नाई परती है, कि ना, इतना दिन नैहरे में रहा ठीक परती है। तो ऐसे बढ़िया है, अपन लड़िका ले लो, अपन कोहड़ी भंडी ले लो, अपने घर ही जाओ। घर ही रहबू तो कुछ कोनो काम हुई, यहाँ रह के इनके घरे उनके घरे खाबू बैठबू तो ई नाई ठीक परत है बहिनी, ई नाई ठीक परती है। कितना दिन रहबू? इतना दिन रहिउ, कम रहिउ का? जा, जा हमार बहिनी, जा। हाँ बहिनी, हाँ, जब तक तू अपने घरे नाई जाइबू, तब तक हमरे पचन सुख के दाना नाई खाए पइबे कि खाए लेबू। ठीक है बहिनी, जा उठाओ, उठाओ बहिनी, उठा, जल्दी उठाई बेगवा, देर ना करी। का ये भौजी लोग, कवन गलतिया कीन है तोहरे पचन से, जौन भैया से कही के आज हमें भगवावत है घरा से? आय? काहे खातिर भगियावत है? अब तोहरे पचन के कौनो नाता रिश्ता नहीं रह गई है? आय? बताई भौजिया, काहे नहीं बतावत है तोहरे पचन? न रोई हमार बच्चा, न रोई। असिया मत गिराई, असिया गिराईबू तो इतना तबीयत खराब हो जाई, केहू देखबो ना करी कि केहू देख ली। ना रोई बच्चा, बहुत असिया गिरावत हियो। ए माई, माई, आखिर का किया जाई, असिया के गिरही परी। आज ऐसने भैया हमार भगाइन है घर से कि कबो तोहरे घर के चौखटवा ना के मना नाई कही माई, कबो नाई मना कही। जा बहिनी, जा, जा। चंपा बहिनी, नहीं त का पता चली, ट्रेन छूट जाई, तब आधे रस्ता मा रह जाइबू बहिनी। जाई निकर के जा, जा, काहे देर करत हिउ? अरे भौजी लोगन, कहूँ जाबे नाहीं तो तोहरे घर मा बैठ के टिकान डारब। जाइत है भौजी, जाइत है। बिट्टी देख, झगड़ा कल्ला ना करिहे घर में पहुँचे के बाद, ठीक है ना? दामाद बाबू से झगड़ा करिहे, ना बूढ़ी बूढ़ा से। बूढ़ी बूढ़ा से झगड़ा करिहे, दामाद बाबू से झगड़ा करिहे, तो घर में सब करियाइ के मरिहैं। अपन आराम से रहिहे, करिहे खइहे, फिर जब तुहार याद आई कि माई है, तब माई से भेंटाए सिवाने मा चली अइहो, ठीक है? घरे ना आयु। अरे माई, इतना भगाए के बाद, इतना धुरियाए के बाद हम तोरे घर मा आइब? ना आइब माई, कब्बो ना आइब, कब्बो ना आइब माई, कब्बो ना आइब। चुप जा बिट्टी, चुप जा, ना रो बिट्टी, ना रो, ना रोवे के चाही। भौजा मेहरारून के कहे मा परा है सुखवा, तब आज अइसन तोरे के भगाइस है। और तोर बेटवा जाए के ओकरे चूल्हवा मा झाड़ा ना फिरे होते, तो सुखवा नाहीं भगावते। जा बेटी, जा, जा। जा ए बसंती बहिनी, काहे अब देर किहे हिउ? आजु खनवा खाई के जाबू का लागत है? यतना दिन से बैठी हैं, यही मूड़े पर तांडव करत ही। आपन घर के काम करब भारी परत है। वहाँ से उठाई लियत ही झोरा झंटी लड़िका परिका, आई के नैहरे मा पहुँचत ही। अइहैं त साल, 2 साल, 4 साल टिकान डार के बैठत ही। चलो आज जात ही नैहरे से, तब आज हमरे पचन का छुट्टी मिला भतारी काटऊ से। सुखे भैया, अगर ना हमरे पचन कहे होइत, त तू आज बसंती बहिनी के नाई भगौतेउ कि भगाई दियउ, लेकिन आज भगाई दिहउ, त बहुत बढ़िया किहउ, हमरेन के जीव खुश किहउ। तोहरे पचन वही पर लागै लीन रही, तब का करी? आज भगउही परा अपने बहिन के। हम भगाई दिहन, चलो अब छुटकारा पाई गई ननद लोगन से। सबका भगाई दिहन है, सब गई अपने अपने घरे।